का बा, कैसेटिया मिले बियाह वाली? कैसेटिया मारेन, जौन कैमरामैन रहेन, सारे मारेन नास कइ देहेन सब। का भा? बताओ ससुर, सारी रिकॉर्ड केन का होती, बिना चिपे का होती से कैमरा लेके करे रहेन। हे भगवान। कान खोल के सुन ले तू। का भा? काम करे खुद भाई ढंग से करे, हम फालतू पैसा देब ओब ना, बताइ देत ही। अरे यार भाई, एक दाँव गलती होइ गई तो होइ गई, बार बार थोड़ी क्यों हो गलती? यार, इहे तो कहत है, ऐसे चार दाँव कह चुके तू, चार जने आवत हैं, ओरहन हमका देत हैं। हम कहती भाई, अब गलती न होए, बस। अब गलती न होए, हर बार इहे कहबे। चला। चला, ठीक है, चला। कुछ पड़ा वड़ा है का भैया तोरे घर में? हाँ भैया, नहीं, बियाह पड़ा है, I order then का वीडियोग्राफी के। ऑर्डर दे आए हैं? हाँ। अरे भैया, धन्य होए महाराज, हमका तो खूब दौड़ावत हैं भाई। कैसे? अरे यार, बियाह के हमरे कैसेट यार, कहे रहे बुकिंग इनके, हाँ। कैमरा। हमका 6 महीने से कैसेट ना दौड़ावत हैं। दुकान पे जाए तो कहाँ कहत, "भैया घरे आया, ले ले है।" और कई दिन घरे आए तो कहेन, "भैया हमका ला दुकान पे आया।" दुकान पे कहेन, "भैया घरे आया, हेरा बिस।" अरे यार, हमरे बियाह में तो एकदम झकास बनाए रहेन कैसेट। तो तू कहा था दौड़ावत हाँ तो का? अरे तब वो नई नई रहा होए। अच्छा, कहाँ से आवत है? के? तू ही। हम? हाँ। खड़े रायपुरवा से। अच्छा, तब तो दूरो है यार। हाँ। जय राम भैया, कैमरामैन। जय राम। कहाँ गए रहे भाई? घरे आके बैठा ही हम 1 घंटा से, पता नहीं। घर एक ही ऑर्डर रहा ना। जय राम भैया। जय राम भैया। कैमरामैन है ना ये? हाँ, कैमरामैन नहीं है ना हमारे। कैसे चुचकत जाता है यार ये भी? जब खाइए पीहे ना चुचकिहे हबे। आई ले यार, का होती बराती जात हैं तो पहले का होती ये बफर में खाए में जोर देते हैं। पता नहीं कैसे चुचका जाता है। भैया कैमरामैन। हाँ? भाई कैसे कहे हमार भाई बियाह है, कैसे तू आज दे दे हेर हार के भैया जानता है। घरे वाले मालकिन हमारे बिगड़त यहाँ कि हमका लाओ का देखे का है। असल में एक बात बताई भैया। एक बात ना, तू आज हमका 25 बार बताओ, लेकिन कैसेट देख बात बताया। वो कैसेटिया मिली न पाए। आय? थोड़ा दिक्कत होइ गई ही। अरे का बात दिक्कत होइ गई भाई? ये है जोन हमरे कैमरामैन है ना। हाँ। ए यार, जइहें शादी बियाह 75 वाली पहले पी लेई हैं। हाँ। तोहरे बियाह में जानता है? हाँ। बिना चिप लगाए बताओ, सारी रात रिकॉर्डिंग करे हैं। कहो। ध्यान ना हो भैया मत यार। अरे तो यार बतावा क्या भैया, रिकॉर्ड ना होता है। जानता भैया, वीडियो बन ना पाए है, मिल ना पाए। तो यार हमका बतावे चाहिए ना कि रिकॉर्ड ना होता है, ये चीज हुआ ना। अरे तो हुआ का बताओ, मार खाए की है का? अरे मार खाए के भैया, तू हमारा पैसो वापस करे, जौन 3000 ले रहे एडवांस भाई तू। पैसा वापस ना हो पाए भैया। काहे? कैमरामैन हमारा सारी रात जागा है। अरे यार जागा है तो हमारा वीडियो ना कहाँ रिकॉर्ड भा भैया? यार वीडियो रिकॉर्ड ना बत का करी जब जागा है सारी रात, तो हमका दिहाड़ी देनी पड़े। देखा था भाई, ये कौन बात है यार? अरे यार, ये कैसे तू कहता यार, जागा है तो का तू देबे के देंगे इनके पैसवा? का करी भाई, अपने जेब से थोड़ी देब, रिकॉर्डिंग तो कहे है, अब ना भत हम का करी? तो का करे, ऐसा कैमरामैन रखे ना तू? नया नया रहेन, कहे तनी कम पिया करे ड्यूटी के समय तो लखता है आँख निकाल के। तब तो अरे यार भैया, सारी रात दौड़े यही। दौड़े तब तो बाद कैमरा चलाए यही। कहा थे एचडी कैसेट निकालत हैं, एचडी वीडियो बनावत हैं। एक जुगाड़ है और होइए। एचडी ना, हमका लागत इनका चड्ढे से सहू ना होए। एक जुगाड़ है और के जान होइ जाए। कौन जुगाड़? दो गाड़ी दूसर बियाह कैले। तो आ दिमाग खराब है का? बतावा ले, 10 बिस्सा तो हम पटाहूँ जमीन रख के बियाह की नहीं हम, ओकरे बाद चली हम बियाह फिर करी हम। अरे फिर ना मतलब। हाँ। वो नहीं से बियाहवा यार फिर से कैले मतलब। खर्चवा के दे गए? खर्चवा तू कैले यार, रिकॉर्डिंग में हम तो आ दिमाग खराब है का? बतावता मालकिन हमारे कहा यहाँ भैंस गई देख पैसा जुहाते ना है ना, ओकरे बाद चली हम फिर से उनके साथ बियाह करी। भाड़ा जिंदा भाई कैमरा कब की वहीं पे कह दे बाबू। अरे भाड़ा ना ढाड़ा, हमका कुछ ना, हम तुम्हारा जौन पैसा हो रहा है, ओको वापस कर, हम वो सब तू काहे कैसी मारा है बनावे के। ऑर्डर हम तो ना लिखो फिर इनके किए भाई। हाँ भाई, का भाई? भरोसा ना है ना। ऑर्डर लिखावे रहेगा? हाँ। अरे भैया, होई गई एकदम गड़बड़ी, अब ना होई। ना भैया। ना लिखावे ना आया भैया। दिन तारीख बताए दे यार भैया, ना होए अब। नहीं, निकाल ले डायरी, लिख ले हो, लिखवा ले। ना, हम ना लिखाओगे यार। अरे लिखवा ले, तो ये बियाह में एकदम बढ़िया कैसेट बना रहे, लिखवा ले। का है नहीं अकेला, हाँ, 20 जने यहाँ चलते, दूसरे के लिखवाओ। अरे सुनबे भैया, होई गई गड़बड़ी, अब ना होई, बहुत अच्छा कैसेट बनाए के देब। देखा तई कैसे बनाए के दे यार। अच्छा, ऑर्डर ना लिखाओ भाई, हमार निकस दो, जोन खींचे रहो के कैसेटिया दे दे तू। चला ले ले, कल आया। अरे यार, खींचे के फोटो खींचा जात है कि? हाँ, वह फोटो ये खींचे रहे। अब कहा तहाँ कल आया ले ले। अरे यार, हियाँ ना है ना, घरे दुकनिया पे है। रोज रोज हम तोरे हियाँ आवत रहब का नहीं खान? रोज रोज बता बता, ले ले जब कहा तही तो। आप ऑर्डर ना लिखाओ, चलो आगे। चला। अरे यार, लिखाए ले भैया। को हियाँ आवा, हियाँ आवा। कहाँ भागत है? का बा भैया? बैठा। तीनों जने मिले गाँज दीन जाए का इनका? हाँ, सही कहा। छोड़ ली जाए कैमरो। तू यार बीड़ी पिए था का बा तू? बीड़ी नहीं, का बा सब। ऑर्डरो लिखी भैया का? ऑर्डरवा ना है। हाँ। पहला नंबर हमार भाई पैसा दे दे ना, हम जान ला भले हम आपन हम आपा खोइ देब आज ही हम। अरे यार, का करबे बियाह कैसेट? बियाह कैसेट का करे? हाँ। अरे यार, इनके सड़ुआइन मांगे हो देखे के तो इमे ना आए। हम कहा था सारी रात जाके बियाह तू खुदे देखे है। ओकर बियाह होई है। हम कहा थी सारी रात जागा रहे तू। के हम? हाँ। हाँ। हम कहा थी एक दाँव बियाह देखे का जरूरी है, बार बार देखब? अरे यार, हम तो हुआँ एक्टिंग करत रहे यार, अब देखे का एक्टिंग कैसे हुआँ भा है, बता, बता। एक्टिंग उहे मेहरारू रहता है, देखते नहीं। अरे यार, तब ज्यादा नीक रही, दुल्हन बनी रही, अबहीं थोड़ी बनी है। ना बे, करिया रही, अब गोरानी है यार। अच्छा। यार भैया, अब का बताई अब? का बताई का? मूड खराब होता है इनका, हमका देख के। हमका इनका मूड देख के खराब ना करा भाई। कैमरा चलाई हमार पैसा तू वापस कर दे, हम निकल जाए, हम यहाँ रहब हम ना। अबहीं है ना, कहाँ दे ले ले है, बस पैसो ले ले है भाई। कैमरवा दे दे ना। हाँ, कैमरा दे दे, बता दो, रोजी रोटी यहाँ पे। चला भाई, आज बाद इनका हम कबो बुकिंगे नहीं करब ऐसा कैमरामैन का। सुन लिया, सब तोहरन वजह से होत है ई। अब यार भैया, बार बार गलती न होए। बार बार गलती न होए। पियब छोड़ द्या ड्यूटी के समय। तो हमा का, चला एतवार से छोड़ दे पियब हम, एकदम से बंद कर दे। मतलब पीबे 2-3 दिन? हाँ, एतवार से बंद एकदम से, जमाते खत्म कर दे। जमाते खत्म कर देंगे। सुन ले, चार बार सुनाई के जात है नहीं से। तो देखत है यार, अब का करी, मूड खराब है हमरो। मूड खराब हो, ले ले पे कैमरा अलग कर, हम ले ले ड्रोन पे चलाउब। चलो ठीक है। ऐसे उल्टा सीधा काम करत रहबे तो। चलो ठीक है, कोनो बात नहीं। जा घरे। एकर रोटी बनउबू का? नहीं, रोटी ना बनाउब, एका चूल्हा में लगाउब। अरे उहे कहे, मतलब चूल्हा में लगाबू तब तो रोटिया बने। हाँ बने, का बा, कैसेटिया मिली बिया हो वाली? कैसेटिया मारेन, जौन कैमरामैन रहन, सारे मारे नाश कइ देहन सब। का भा? बताओ ससुर, सारी रिकॉर्ड केन का होती, बिना चिपे का होती से कैमरा लेके करे रहन। हे भगवान, इतना दिमाग खराब होत, इतना नीक नीक हमरे सहेली हरे यार, इतना नीक नीक फोटो रही, क्लोजअप क्लोजअप रहन, कुछ देखाइन के ना पउबे हम। ए, सेंसोडाइन है, ले लेगा होती। बहुत ज्यादा दिन दिमाग खराब करा, जाने के नहीं। ए, बाबा रामदेव वाला पतंजलि वाला ले ले, क्लोजअप। पता नहीं कौन कैमरामैन लिया गा रहेन। अरे सर, नशेड़ी रहे, का करे लिए बतावत यह है। दोबारा बियाह होए ना, कैसेट तो बने ना, का होए बतावा? तो का हुआ, ओकर रखे का रिकॉर्ड भी ना, का होती? देखी तो हमेशा के लिए परित रहत निशानी। मतलब हमका ना देख सकत, ये कैसेट देखबो हम आए? तो ओहमा सब देखात हैं, मैं इस तरह तू अकेल देखात है। सबको देखी है, चली है। ओमा पहले नंबर तोहका देखू, कैसेटिया सार नहीं के बंद हो गया, धुआं दे देता ऐसी ये। इतना बेकार रहे हम? करिए, करिए तो रहू, तो अब सफाई है, यहाँ आई ढेर। हाँ, बहुत सफाई गए, यही जना अपना बड़ा नीक रहा है। ये हम नीक ना रहे, पहले गोर रहे तो अब घाम में काम करत करिया हो गया है। बहुत गोर रहा है, वो तो दिखाते रहा, एक कैसेटिया होत तो दिखाई। डाल दे अखिए में काठी हमरे, ओलिया गया है, घर के। अच्छा, दाना फेर लकड़ी अगर तोड़ा लाई जाला, हम ऐसा हंसा ना करा। तो तोरे अखिया में डालत है कि लकड़ी तोड़त ही हम? लाई जा, अरे बरसात है, लाई चला, नहीं मेहराई ये सब। हाँ, चला। जौन तोड़, सब तोड़ के इकट्ठा पहले ना करबू। हटा।